दोस्तों, जय हिंद। युवा हिंदुस्तानी पर मैं सौरभ आप सभी का हार्दिक रूप से स्वागत करता हूं, अभिनंदन करता हूं। आज एक बार पुनः हमारे साथ मौजूद हैं लोक भाषा के कवि आदरणीय निर्झर प्रतापगढ़ी जी। उनके पास हम आपको ले चलेंगे और उनसे सुनवाएंगे एक बहुत ही मज़ेदार रचना, बहुत ही शानदार रचना, मतदातो भैया कृपा कर्या, हमहू चुनाव मा खड़ा ही। आज के दौर में चुनाव क्षेत्रवाद, संप्रदायवाद, जातिवाद, इन सभी में बँट चुका है। उन पर करारा व्यंग्य करती हुई ये रचना आपको हंसने हंसाने पर मजबूर कर देगी। आइए चलते हैं उनके पास और सुनते हैं इस बेहद शानदार रचना को। एक बार पुनः अपने सभी सम्मानित श्रोता बंधुओं को, काव्य प्रेमी श्रोताओं को हमारा नमस्कार स्वीकार हो। बहुत दिनों बाद आपके बीच में आने का सुअवसर मिला। जैसा कि अभी सौरभ जी ने इंगित किया, इशारा किया चुनाव पर मेरी रचना की ओर, रचना आपके सामने प्रस्तुत करूं। रचना इस विषय पर है, आज चुनाव का स्तर कितना गिर चुका है, प्रत्याशी किस प्रकार से मतदाताओं को अपनी ओर रिझाने का प्रयास करता है। जाति, धर्म, संप्रदाय, अनेकानेक विसंगतियां जो समाज की हैं, उनका प्रयोग करके कैसे रिझाता है, एक प्रत्याशी किस प्रकार से मतदाता से अपना निवेदन करता है वोट देने के लिए, वोट लेने के लिए। आइए, इस रचना में आप सुनिए। रचना की पंक्ति है, शुरुआत करता हूँ। मतदातो भैया कृपा किहा, मतदातो भैया कृपा किहा, हमहू चुनाव मा खड़ा अही। मतदातो भैया कृपा किहा, हमहू चुनाव मा खड़ा अही। छह दाईं लड़िके हार चुके, छह दाईं लड़िके हार चुके, ई सतई दाईं लड़ा अही। मतदातो भैया कृपा किहा, हमहू चुनाव मा खड़ा अही। वैसे तो जातिगत औसत मा हम सब पै भारी परत अही। वैसे तो जातिगत औसत मा हम सब पै भारी परत अही। मुल तबो भाय कुल दौड़ धूप रातों दिन मेहनत करत अही। मुल तबो भाय कुल दौड़ धूप रातों दिन मेहनत करत अही। बाभन अबकी पूरा देइहैं, बाभन अबकी पूरा देइहैं। पिछली दाईं कुछ कटा रहें, कुछ एहर रहें, कुछ वहर रहें, कइयो खेमा मा बटा रहें। बाभन अबकी पूरा देइहैं, पिछली दाईं कुछ कटा रहें, कुछ एहर रहें, कुछ वहर रहें, कइयो खेमा मा बटा रहें। लेकिन अबकी एहसास कीन कि उनका झटका लगा है। लेकिन अबकी एहसास कीन कि उनका झटका लगा है, काहे कि जहाँ ई देखित है कुल हमरे झंडा टंगा है। काहे कि जहाँ ई देखित है कुल हमरे झंडा टंगा है। वैसे तो एक कहावत है, वैसे तो एक कहावत है कि बाभन कुकुर हाथी। वैसे तो एक कहावत है कि बाभन कुकुर हाथी, तीनों के बात पुरानी है, ये नहीं जात के साथी। तीनों के बात पुरानी है, ये नहीं जात के साथी। अब तो जौने शासन आवे, बाभन का सभै लथेरा थी। अब तो जौने शासन आवे, बाभन का सभै लथेरा थी। मुल जब चुनाव के समय आए तो हाथ जोड़ के हेरा थी। मुल जब चुनाव के समय आए तो हाथ जोड़ के हेरा थी। भैया हम साफे बोलित है, भैया हम साफे बोलित है, थोड़ा स्वभाव के कड़ा अही। मतदातो भैया कृपा किहा, हमहू चुनाव मा खड़ा अही। मतदातो भैया कृपा किहा, हमहू चुनाव मा खड़ा अही। ठाकुर दूसरी मुँह ना जइहैं, ठाकुर दूसरी मुँह ना जइहैं, काहे हमार सब चेला हैं। ठाकुर दूसरी मुँह ना जइहैं, काहे हमार सब चेला हैं। दुई चार जने जे कटौ रहें, वे नंबर 2 मा रेला हैं। दुई चार जने जे कटौ रहें, वे नंबर 2 मा रेला हैं। ठकुरैया के लरिका ताईं बचपन से हमका जाना थी। ठकुरैया के लरिका ताईं बचपन से हमका जाना थी। विश्वास करा जब जाइत है, भगवान की नाहीं माना थी। विश्वास करा जब जाइत है, भगवान की नाहीं माना थी। मनसेधू चाहे कटिउ जाएँ, मनसेधू चाहे कटिउ जाएँ, लेकिन मेहरारू न कटिहैं। मनसेधू चाहे कटिउ जाएँ, लेकिन मेहरारू न कटिहैं। चाहे कितनो केउ पटियावे, लेकिन दूसरे से न पटिहैं। चाहे कितनो केउ पटियावे, लेकिन दूसरे से न पटिहैं। बाभन ठाकुर पक्के बाटे, बाभन ठाकुर पक्के बाटे, पिछड़े सब हमसे जुड़ा अहैं। बाभन ठाकुर पक्के बाटे, पिछड़े सब हमसे जुड़ा अहैं। ताजुब करब्या प्रधान भाई, हरिजन 100% मुड़ा अहैं। ताजुब करब्या प्रधान भाई, हरिजन 100% मुड़ा अहैं। जब सब केहू हमरेन साथे हैं, जब सब केहू हमरेन साथे हैं, तो मुसलमान का दूर अहैं। जब सब केहू हमरेन साथे हैं, तो मुसलमान का दूर अहैं। उन्हों हमरी हर मीटिंग मा सहयोग देत भरपूर अहैं। उन्हों हमरी हर मीटिंग मा सहयोग देत भरपूर अहैं। शासन प्रशासन बिका अहै, शासन प्रशासन बिका अहै, बस तोहरेन बल पे अड़ा अही। शासन प्रशासन बिका अहै, बस तोहरेन बल पे अड़ा अही। मतदातो भैया कृपा किहा, हमहू चुनाव मा खड़ा अही। मतदातो भैया कृपा किहा, हमहू चुनाव मा खड़ा अही। इतना हमार कुल जोर देख के, इतना हमार कुल जोर देख प्रत्याशी हिम्मत हार गए। इतना हमार कुल जोर देख प्रत्याशी हिम्मत हार गए। परसोइया बीच बजारे मा एक जने त बल भय मार गए। परसोइया बीच बजारे मा एक जने त बल भय मार गए। इतना हमार कुल जोर देख प्रत्याशी हिम्मत हार गए। परसोइया बीच बजारे मा एक जने त बल भय मार गए। सरहज सार ससुर सढ़ुआइन सब प्रचार मा डटा अहैं। सरहज सार ससुर सढ़ुआइन सब प्रचार मा डटा अहैं। पै जाने कौनी गलती से ननकऊ तिवारी कटा अहैं। पै अंत तलक विश्वास करा, हम उन्हों का समझाई लेब। पै अंत तलक विश्वास करा, हम उन्हों का समझाई लेब। बड़ा भाई हैं छोट अही, पकड़ब गोड़ मनाई लेब। बड़ा भाई हैं छोट अही, पकड़ब गोड़ मनाई लेब। अब वही भाग कहाँ जइहें? अब वही भाग कहाँ जइहें? हमरे जाले मा फंसा अहैं। वही भले न हमका पहिचाने, पै हमरे दिल मा बसा अहैं। वही भले न हमका पहिचाने, पै हमरे दिल मा बसा अहैं। ऊपर से सब हमरे बाटे, ऊपर से सब हमरे बाटे, अब अंदर से जाने भगवान। ऊपर से सब हमरे बाटे, अब अंदर से जाने भगवान। वैसे अब की जीत गए तो कभो न भूलब हम एहसान। वैसे अब की जीत गए तो कभो न भूलब हम एहसान। ठोकर देब्या तो फूट जाब, ठोकर देब्या तो फूट जाब, कच्ची माटी के घड़ा अही। मतदातो भैया कृपा किहा, हमहू चुनाव मा खड़ा अही। मतदातो भैया कृपा किहा, हमहू चुनाव मा खड़ा अही। वैसे चुनाव जीते वाली हम एक व्यवस्था करब और, वैसे चुनाव जीते वाली हम एक व्यवस्था करब और, जौने के भाई आजकाल चारू मुँह बाटे चलत दौर। वैसे चुनाव जीते वाली हम एक व्यवस्था करब और, जौने के भाई आजकाल चारू मुँह बाटे चलत दौर। फिर कइयो बार चुनाव लड़े, फिर कइयो बार चुनाव लड़े, अब इतना तो हम जान गए कि कैसे जीतत ही चुनाव, सबके चेहरा पहचान गए। ये फिर कइयो बार चुनाव लड़े, अब इतना तो हम जान गए कि कैसे जीतत ही चुनाव, सबके चेहरा पहचान गए। वोटे के एक दिन पहिले हम ठेका फ्री कराई देब। वोटे के एक दिन पहिले हम ठेका फ्री कराई देब। जे देसी लेइहें देसी मा, कुछ का इंग्लिश मंगवाई देब। कुछ जने जो चाहिए कटाकुट, कुछ जने जो चाहिए कटाकुट झक मारब उहौ करब भाई। कुछ जने जो चाहिए कटाकुट झक मारब उहौ करब भाई। जैसे मूड़े पे 10 कर्जा वैसे एक और भरब भाई। जैसे मूड़े पे 10 कर्जा वैसे एक और भरब भाई। साथी संगी के अधिकारी सब साथे रहिहैं, अधिकारी सब साथे रहिहैं, साथी संगी कैप्चर करिहैं। जो सारा दल बल आपन है तो आखिर वो केका डरिहैं। अधिकारी सब साथे रहिहैं, साथी संगी कैप्चर करिहैं। जो सारा दल बल आपन है तो आखिर वो केका डरिहैं। बेमतलब पोल बताई दीन, बेमतलब पोल बताई दीन, हम तनी बहुत भड़भड़ा अही। मतदातो भैया कृपा किहा, हमहू चुनाव मा खड़ा अही। मतदातो भैया कृपा किहा, हमहू चुनाव मा खड़ा अही। आखिर इतना खर्चा करबे तो जीते पे फिर करब सूल। आखिर इतना खर्चा करबे तो जीते पे फिर करब सूल। इतना दिन से तरसत बाटी ओहमा तनिको ना करब भूल। इतना दिन से तरसत बाटी ओहमा तनिको ना करब भूल। बड़ी योजना जौन रहे उ रिश्तेदारन का देबे। बड़ी योजना जौन रहे उ रिश्तेदारन का देबे। वो जौने देइहें परसेंटेज चुपचाप वही का धई लेबे। वो जौने देइहें परसेंटेज चुपचाप वही का धई लेबे। छोट मोट स्कीम जौन उ साथी संगी लइ लेइहें। छोट मोट स्कीम जौन उ साथी संगी लइ लेइहें, उन्हों से चुप्पे लई लेबै, वे प्रेम से जौने दई देइहैं। उन्हों से चुप्पे लई लेबै, वे प्रेम से जौने दई देइहैं। ट्रांसफर पोस्टिंग के काम जवन लड़िकन से कहबै डील करा। ट्रांसफर पोस्टिंग के काम जवन लड़िकन से कहबै डील करा। हाँ भाई, हम जब हबै अही तो तनी तुहूँ गुड फील करा। हाँ भाई, हम जब हबै अही तो तनी तुहूँ गुड फील करा। हम सीधा होई के देख लीन, ई पूरी मंडी बिकी है। हम सीधा होई के देख लीन, ई पूरी मंडी बिकी है। यह पूरे देश के राजनीति भ्रष्टाचार पे टिकी है। यह पूरे देश के राजनीति भ्रष्टाचार पे टिकी है। अब इज्जत बा तोहरेन हाथे, अब इज्जत बा तोहरेन हाथे, अब इज्जत बा तोहरेन हाथे, बस तोहरेन बल पे अड़ा अही। मतदातो भैया कृपा किहा, हमहू चुनाव मा खड़ा अही। मतदातो भैया कृपा किहा, हमहू चुनाव मा खड़ा अही। मतदातो भैया कृपा किहा, हमहू चुनाव मा खड़ा अही।